हाँ, बना ना लिए तो बना ले। राम जाने जिज्जिया का सरपतिया कहाँ पता चली दे दई। को पइबो करी को नाई पाई जिज्जी, जब देखो बूढ़ा ननदियन के झपटा जौन परी ना कि कहे का नाई जिज्जी। जिज्जी जानतू नहीं, अब जब पहिले खाई ना, पूरा सरपति एक सब्जी खाई ली, ई नाई कि थोड़ा थोड़ा खाई, हाँ, सबे बाटा। लेकिन ई नाई सब सोचत है, सिर्फ अपने अपने सोचत है, हाँ। हाँ, दखिनही, बिल्कुल सही कहत है बहिनी, बिल्कुल सही कहत है। अब देखे जौन बुढ़िया ननदी ना सोचती हमने ना कि हमरा लोग है ई खाए खातिर, लेकिन इन्हन ई नाई सोची न कबो ना, से अपन पेट बस, दूसरे के पेट पेट नाई हो, अपन पेट पेट हो इन्हन के, हाँ। हाँ दीदी, सही कहत हो। अब बुढ़िया उढ़िया सही जैसे लागत है कबो खाए नाई पाए हैं दादा। सही में जिज्जी, अब देखो तू तमाशा बस, जौन खाना खाइए जिज्जी, राम राम कहते जैसे कबो पाई नाई हैं खाए के दादा। अब हक तन ना, इनके बारे में बात करत है, इनके बारे में बात ना करे, हमें बहुत गुस्सा लागत है सुन के, हाँ। अरे जिज्जी, अय्या जिज्जी, कुल बात छोड़ा दादा, चलो जिज्जी, कौनो ना कौनो गाना गाना ही गाए दे जिज्जी। आ जब खाली दिमागवा रहत है ना, तब ना इनका बात आवत है जिज्जी। अगर ना गइबू तो मनो लाग रही था, तो इनका ख्याल ना आई जिज्जी। हाँ जिज्जी, देखना, ये बिल्कुल पॉइंट वाली बात कही जिज्जी। गाना देती एक आध गो नहीं मस्त तरह का, ये से है कि बिजली गिर जाए जिज्जी, ऐसे गाओ की। हाँ, वैसे भी हमार जिज्जी बड़ा नीक गावती। अब हक तनन तो एकदम सही में राम जाने। राम जाने कहते हमें गुस्सा ना दिलाओ कहते हैं ना। मने, इन्हन के खाना खाना नाई बनाए कह दे, सिर्फ गाना गाना ही सुने कह दे, हाँ, ये दीदा लागत है इनके लोग का। आ काम में परा बाटे ही नाई दीदा लागत वे लोग का, ई वही ली, हाँ। आ जौन काटे तो काटा, हाँ। आ जौन तू बनाओ, तू देख रहा ना, तू बनावा, हाँ। ज्यादा हमें सिला ना दिया, हाँ, कि गाना गाई वही। राम जाने दीदी, कहते दीदी, तू जब ई कुल बतिया करे थे, हमरा बहुत हंसे लागत है दीदी। सही बात करत है दीदी, गाना वाना गाए के चाही दीदी, हाँ। राम जाने दीदी, हमें लोग के सुने के चाही गाना, हाँ। आ दीदी, गाओ तू नहीं अपने सुरीली आवाज में गाना। हाँ माई लोग, चला गाए दिया था, इतना रिक्वेस्ट करत हूँ तो। जिज्जी, रिक्वेस्ट नहीं, रिक्वेस्ट। राम जाने जिज्जी, एक एक बतिया कह के और हंसी दिलवाई दिया तो जिज्जी। हाँ माई ने कहा, जैसे तोहरे एक अंग्रेजी बोले आवत है, हमरे ना आवेला ना। हाँ, तो हंस ला, जितना हंसे के बात है। अब हम गाय बाय नहीं ललकी, बताई देत हई। ना दीदी, गलती हो गई, सॉरी दीदी, सॉरी। गावा लेकिन तू गनवा दादा। हाँ, भतार काटो नहीं के, सिर्फ अभी बियाह कइ दे, अच्छी दोरे के दांत कइ दे, हाँ। आ गाना गाना ही गाय कइ दे तो मुंह बन जाता है माई लोग के, हाँ। आ गाई थे, सुना। ई होई ना बात जीजी वाली। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। हमार लागे मम्मी, तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी, तोहार लागे सासू, लालन के लागे नानी राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। हमार लागे मम्मी तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी तोहार लागे सासू, लालन के लागे नानी राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। आवा जीजी, कितना मस्त गाना गाओ जीजी। जीजी, और कौनो गाना गाओ। साइकिल ऊपर सैया जी बैठे, हैंडल ऊपर हम जी। हाय, साइकिल ऊपर सैया जी बैठे, हैंडल ऊपर हम जी। का कहिए सरपंच मुखिया, नइखे लागे दाम जी। वाह जीजी, का गाना गाओ जीजी, वाह, वाह, वाह। घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा मांगत है, हाय, घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा मांगत है। जब से चढ़ल बा जवानी मुंडी मुंडा मांगत है, जब से चढ़ल बा जवानी मुंडी मुंडा मांगत है। रामजान जीजी, तू तो उड़ाई दियो ददाई। हाँ जीजी, बस होई के तनन के, अब हम नाई गाइब। अरे नाही जीजी, ई मेरे काहे कहत है जीजी, नाई गाइब। हमारे जीजी गुस्साती थोड़ी ना, हमारे जीजी तीनी तीनी बात पे गुस्सा लागत है जौन। हमार जीजी गुस्साती ना है रे, मजाक करत है जीजी। अतासी नहीं मजाक करत तो कैसी करत जीजी हो? हाँ, हाँ, माई लोग जौन देवर हो तारे लोग ना, जौन हमसे मजाक करबू। अरे जीजी, देवर नहीं तो देवरानी तो है जीजी, देवरानी जेठानी से नहीं मजाक करी तो कैसी करी जीजी? हाँ जीजी, बिल्कुल सही कहत है ललका जीजी, तोसे ना करब तब केसे करब जीजी मजकिया हमरे लोग? अच्छा ठीक बाटे, चल तोहन के मजकिया होई गयो ना, तो कमवा कइले जल्दी जल्दी, आ चल बूढ़ा वाला खाना दे दे, हाँ, अपने आदमियन के खाना दे दे, हाँ। हाँ, हमार जीजी जाते जाते दे दिया तो खाना में बूढ़ा वाला के खिया दिया, हाँ।